आपन तो बार झाड़ बांध है। हमार माई भौजी इहे सिखाए रही कि बिटिया हो, अगर ससुरे जाऊ तो मम्मी, मतलब अपने सास के और जेठान उठान के सबके बार ओर झाड़ू बहनू। अब सास तो गई खेते में, चलती जेठान रानी ही ने, चलती उनका बार ओर झाड़ देबई। और माँ मम्मी कह रही कि गोड़ो ओड़ो अच्छे टाइम मिले तो मीज ऊज दो, एको जने काम वाम मत करे दू। तो चलते ही अब हम उनकर बार सार बहान के ओकर बाद चाय नाश्ता बनाई देई। अरे बहिनी, हमार देवरान लाखों में एक बा जानू, बहुत सुंदर मिली, काम धंधा सब, हर एक संस्कार उनके अंदर बा। खुश रहा। अच्छा, ठीक बा, अब हम आधा घंटा बाद फोन करत है। आओ दीदी, बार ओर बाहर। ठीक बहिनी। अरे छोटका, हम तो ई नाई समझ पाए, कौने खुशी में तू हमार गोड़ धरुआ? अरे दीदी, हमरे किहाँ के रीति रिवाज ऐसन बाटे कि लड़की रहा चाहे मेहरारू ना, सब अपने बड़वार के जे रहा गोड़ धइले चाहे। अरे तू सदा सुहागन रहा, मुँह खोल लइए, केउ बा नाई। नीक लागत हो। आवा दीदी, बार ओर बांध दी। अरे छोटका, हम तो बार ओर बांध ले, वही हमहू पूजे उजे कई के आए हैं। अरे दीदी, तुम्हें बांधे का जरूरत रहा, हम आवत रहे बांध दे। अच्छा, तहार सौखई बा बांधे के, कौनो बात ना, जूड़ा खोल के फिर से बढ़िया जूड़ा बनाई दे। ऐसी आगे चला दीदी। अच्छे से बनाऊ। आ देखी तो आज हमरे छोटका के केतना सहूर बा। भगवान करे तू जुग जुग जिए, सदा सुहागिन रह बहिनी। पहली बार ऐसन देवरान देखे के अपने जेठान के सेवा करे आई हैं। आजकल के अपने केउ करता ही नहीं है, हमार देखे करी। बूढ़ा कहाँ गई? ओ खेते में बताइन जाते, खेते में। अच्छा, बढ़िया से बनाई दो इसे। तो का सोचे हो आज बनवे बिना? आज सोचत है चाय ब्रेड बनाई दे, सुबह सुबह खाए पी ले जा। ओकरे बाद खाना ऊ बनाई दे, पूरी सब्जी। पूरी सब्जी? पूरी सब्जी जिन बनवा जानू, आज शनिचर है, खिचड़ी बनाई दे। एदाई सब खिचड़ी खाई लेही और सबके मन बा इडली खाई के। अब आज दोपहरिया में इडली बन जाए। ठीक बा दीदी, हम बनाई देबई। ठीक बा छोटका। इडली और सेंदाना उंदाना के ऊ चटनी। हाँ, जल्दी जल्दी बाना, तनी से लेट होता है। अम्मा गईन खेते में, हमहू चली जाई, नहीं तो कहीं कि अब एक जनी रहीन त रहीन, अब दू दू जनी होइ जाइन तबो घरे में बैठी रहत ही। सही बात दीदी। हाँ। अब बूढ़ पुरनिया होइ गइन, का का करिए। अच्छा छोटका, हमें ई बतावा, हम खेते कियारी चली जाब, घरे कुल काम संभार लेबू? हाँ दीदी। तो कुल काम कई लेबू? हाँ, हम कई लेबे। अच्छा, बनी गया? हाँ। चला ठीक बा, अब तू जा, काम करा छोटका। हाँ दीदी। तू चला चाय वाय बनावा, हम चली अम्मा के जाई चाहिए देहे आई और अम्मा संग तनके हाथ बटाई ली खेतवा में। ठीक बाटे। हाँ जा, अब तू आई जाऊ घरे में करबो तो हम बारे बारे अम्मा संगे हाथ बटाई लेवा करब। दूध लेके आए हो? हाँ, दूध आई बा, वहीं धरा बा। ठीक बाटे। हाँ, जा बनाई ले। बतावा, भगवान करई ऐसन देवरान सबके मिले। देखा हमार देवरान केतनी छटपट बा, एके कहत हैं संस्कारिक बहू। बतावा, हम जेठान है, हमार बार झारे बान्हे चली आई। आजकल तो केहू सासो के नाई बार झारत बान्हत। ई बेचारी हमार केतनी अच्छी देवरान बा। अम्मा से बताइब, अम्मा खुश होइ जइहीं। कह देब, "अम्मा, अब हम तू बाहरे बाहरे काम करब, छोटका घरे में करिहीं।" बतावा, बियाह के आई बेचारी कुल काम संभारे बिन, कुल काम अपने ऊपर ले लेस। कहा था, "हम घर संभार ले दीदी।" चलत हई अम्मा से बताइब, अम्मा हमार खुश होइहीं। छोटका के सहेज देई, तब हम जाई खेते में अम्मा के लगे। अम्मा बेचारा सबेरे से गई हैं, अब हमें का पता रहा कि छोटका खाना पीना बनई नहीं है। पहिले जानत होइत त जाइत खेते में से आइत, तब नहाइत धोइत। अच्छा, अब चली जाई। ए छोटका, छोटका। का बे दीदी? ए छोटका, हम कहत हई बहिनी, हम जात हई खेते में अम्मा के लगे हाथ बटाई ले और घरे दुआरे अच्छे से देखो। दीदी, रुकी रहा, चाहिए चुरी के बाटे, हम छनते ही रहे, सोचे कथन बुला से लइका आवत है, लेते ठीक बा, लइका वहीं लागे अम्मा के ले जाई। अच्छा दीदी, अम्मा तो बिना नहाए ब्रेड उरेड कुछ नहीं खाई। खाली चाय लइका आवा अम्मा के। कितनी नीक बा बेचारी, बतावा, सबकर इतना ख्याल रखत हा। आजकल के पतोह केहू ख्याल रखी ही ना, अपने ठाट बाट में रहत ही, लेकिन हमार देवरान सब में तेज बा। ले दीदी, अम्मा के चाहिए। जरूरत तो नहीं बा। चला, कौनो बात नहीं, ऐसे लेके चली जाबे। ए छोटका, गेट अंदर से तू जा बंद कइले, बाहरे निकरू जिन, जानो? ठीक बाटे। हाँ, बाहरे निकरू जिन, अब केहू आवे बोलावे, सीधा अंदर से बोल दू कि नाई है। अब हाँ, आधा घंटा बाद आऊ। अबे देखा, नई नवेली हऊ, रान पड़ोसी सबके बिगड़बे करत है ना, अच्छा नाई बनाई हाँ के। दीदी, तो जानते हाँ, हैं। तू घरे में रहू, जा दुलहिन। ठीक बा। जा। दुलहिन कही चाहे छोटका कही, हमसे छोट बेचारी केतना नीक काम कर, बतावा, हर बात मान लेत है। भगवान करे ऐसे बनी रहे। और आजकल के रान पड़ोसी हैं, जरत हैं कि हमरे इतनी नीक देवरान आई गई, जरत हैं सब, जरत। ए छोटका, छोटका, हाँ दीदी। गेट बंद करा तब हम जाई बहिनी। गेट बंद कइला, गेट बंद कइला अंदर से। बिना हमरे आए खोलू जिन। ठीक बाटे दीदी, कुछ चाहे हो तो बताओ। हाँ ठीक बा, जात हई हम। का अम्मा? का? अबे तो पियजिया खनत हऊ, ला चहिया पी ले। बता, तू चाय काहे लेके चली जाऊ है? का भा अम्मा? अरे अब बुआ भाई, लड़किया अकेला घरे में बाटे है, और तू का यहाँ चली जाऊ लेके चाय? अरे अम्मा, छोटकी दुलहिन तो बड़ी तेज है। सुबेरे सोई के उठिन है, नहाइन धोइन, चाय बनाइन, ब्रेड बनाइन है, कहत हइन दीदी ला खाई ला, गइन हमार बार बान्हइ बिना, बहुत संस्कारिक पतोह पाए हऊ। अच्छा, तई ना तू बाहर चली जाऊ छोड़ के। नहीं अम्मा, दुलहिन कहिन कि जा दीदी तू घर खेते में अम्मा के संगे हाथ बटावा करा, घरे के जितना काम बा हम कई लेवा करबई। नहीं, नहीं, ये काम नहीं ने। तू जा ओकर संगे तू रहा, तू हाथ हमरे संगे जिन बटावा। अरे अम्मा। नहीं, बतावा तोहर 10 साल आए होई गए, अब भाई तोहर हम अकेले नहीं छोड़े, तो ओका बेचारी काहे अकेले छोड़बू है? अरे अम्मा, गेट बंद किहिन अंदरवा से, अंदरवा गेटा बंद बा। नहीं, नहीं, जात हऊ ना, गाँव देश केहू के ठीक नाहीं होत ही है। अरे अम्मा, जरूरी नाहीं ना घर पड़ोसी गाँव देश सब बेकारे रहइँ, पाँच अंगुरी पाँचों बराबर थोड़ो बा, केहू अच्छा रहत है। अरे पड़ोसी नाहीं खराब होते हैं, खराब अपने आप से हो जात मनई है। अच्छा, कौनो बात नाहीं, हम तो आए सोचे हाथ बटाई ली, अकेले सबेरे का आई हो खटत हऊ खेते में। हम खट लेबै, ये तू जा। अल्ला चाहिए पीला गिलास ले ली जाई। लेकिन एक बात बा अम्मा, बहुत अच्छी पतोह तोहर बा। आजकल देखत हऊ पतोह आवत हिन, सास के सेवा ही नाहीं करतीन, और ऊ बेचारी हमार बार बान्हइ गई रही। अच्छा, ई बात बताई दे। हाँ। तो वो सौरा थोड़ा तोहू सीख लू है। हाँ, ठीक बा, सीख लेब अम्मा, लेकिन एक बात और बा। हाँ। जैसे तू अब कहत हऊ रहइ दे, अब तू कई लेवा करत 10 साल तो, तोहसे नाहीं कराए। अब हमरे जैसे का पता बाद में 10 साल देखत देखत उहे कपारे चढ़ के नाचइ लगइ, सब मेहरारू के नाई। जब तू नचाबू तबे नाचे ना, जब तू सही सलामत रहबू तो ना नाचे। अच्छा ठीक बा अम्मा, पी ले। हाँ, हला लेके जा, नीक ठंडा होइ गया बा, लेके जा, गरमाई दो। अरे अम्मा, गरम कैसे दिहिस थर्मस में से निकाल अब के? उतने दूर तू यहाँ आई गयो, ठंडा ना जब बुला लियो तो हमें। ठीक बा, जात है। हाँ जा, ओकर लगे रह गया, उससे ज्यादा काम जिन करवाओ। ठीक बा। खाना, हाँ, खाना पाना बनाई लूंगी, हाँ। बूढ़ा, बूढ़ा गुड़ चुभई रहे। अरे, अरे, नहीं खात बटावे का अपन काम करे आए रहे। मरा यही खटा, हमसे का मतलब बा, खटा के ले। जा, जा, ओकरे संगे कारे से रहू है। लड़किया वही हो गए। बतावा, इतने प्यार से उ बेचारी चाय बनाई के देहे सा, और लइके आए कि पी लें। चाय पी लें त अपन आराम से काम करी, हमहू इम हाथ बटाई लेब। इनके त मालूम देता कि इनके पतोहू केहू चढ़ाई बढ़ाई दे, सुग्गा चिरई लाग हैं। जाए दे, हमर का जाते है, करा के। जेठान रानी सोचत हइन कि बहुत कम है हम, सबसे तेज है। बतावा, इन्ना घरे में ना एसी, ना कूलर, ना पंखा, ना फ्रिज, कुछ के कुछ इनकरे घरे में नाई बाटे। जो मम्मी पापा देन, वो ताई ताई घरे में रखा गया बाटे। बतावा, अब इतना गरमत है, कहाँ जाई? तने जेठान रानी कहथिन, "बाहरे जिन निकलो बिना हमरे आए।" कहीं ना निकली। बहुत कहीं 10 लवंडा देखिए, देखिए उनका राख फूटे, हमारा राख फूटे। इतना निखवई करी हम, ऐसी अच्छा हम चलते भाई। ये यहाँ आवे कहीं तो रह गई नहीं, रह गई। खेते खावा लेबू तो हम दुआरे खावा लेब। देखी तू का करबू, खाना बनाबू? आवा खाना नहीं, आगे बनइबे भैया, आवा। सोचत हई इतना निक देवरान कहाँ से पाइए? ई ना जानती कि देवरान के मने में इतना पाप बाटे। अब चलती हम बाहरे खावा ले, बेना पंखी लेते चली। हाँ, हम तो नैहर में रहत रहली एसी में, हाँ, एसी में, एमे देह जरी जाता हमर खेती में, एमे देह जरी जाता हमर खेती में। ए बेटा, इनका माई कहाँ जात है? इनका रोज सब देखे आत हैं, इनका खुदे देखावत है सबके। चार गाँव घूम घूम दुअरवा घूमत है इनते। बुटुन का माई। हवा बड़ा बढ़िया चलत बाटे। दुलहिन हमार अकेले होई। ए चाची, ए! का बा बेटउआ? हे जौन नागी पतोहिया हैं तोहरे घरा खन्ने? हाँ, हमरे घरा खइन, देखा का तू? हाँ, बाहर घूम घूम गाना गावत हैं और हवा लेत हैं। चुप रहा, हमार छोटकी घरे में बाटे। देखे अब हम। ओका तू देखा है? हाँ, देख आए है। अच्छा तू जा। हमरे ई नाई समझ में आवता, पानी त हम घरे में धई देहे, कुल सर सामान हमरे घरे में ध बाटे। ये छोटका हमार केथा बिन बाहरे निकरी रही, उन्हें त मना किहे रहे गेटे से बाहरे जिन आऊ। ई लड़कवा लागत ना झूठ बोलता, और कौनो मेहरारू के देखे होय, ओकरे ध्यान आई होय कि हमार छोटकी देवरनिये रही। कहाँ बैठी, कतौ जगह नाहीं मिलता है। बतावा, सोफा बेड बैठे वाली लड़की आज ई खूंटे कटवारे में बैठे, बतावा का होई हमार ते। हमार तो जिगरे जर जात हूँ देख के। का करी, लेकिन हवा लेक बाद कतहीं बैठे के पड़े, एसी कूलर आग लागे, पहले ही बैठे हम। अगर हम ही बैठे तो हमार बहुत फायदा रहे। वह सड़क बाटे, उहाँ कई आदमी आवत हन, कई आदमी जात हन, देखत रहब, जे हमरे मन के आ जाए, आवा, आवा, ऐसे बुलाए लेब। फिर ओकरे बाद तो चाट चाउमीन तो उबई करे हमरे बिन। एक काम करी, हम ही बैठ जाई। अब यहीं गिनब और हमार जेठान रानी सोचत हन, ये घरे खाना बन गया बाटे, का हमें चीन्ह पइहें का ऐसे बैठी है? हमें चिन्हू न पइहें, आए हुइहें, देखिहें का कहिहें हमें। ऐसे अच्छा चला, अब बैठ के हम गिने शुरू करी। एक, दुई, नाहीं कुल करिया करिया हैं। एको औते नाहीं। अरे बाप रे, खेते में आवे जाए भरे में ना थकाई लग गवा हमरे। गेटा त हमार बंद बा। उ लड़कवा उनकर नतिया बतावत रहा, कहा देवरनिया बाहरे घूमत आटे, तवन त हमार गेटई बंद बाटे, वो गेट खोल के हमें कहे से हम माने नाई, हमें नाई भरोसा रहा कि हमार देवरान बाहरे चली जाए। गेट हमार अंदर से बंद करे हैं, लक्ष्मी हैं देवी। ए छोटका, छोटका हो, हमें लागत सोई ओई गई हैं, जाई जगाई देई हमहीं। छोटका, ए छोटका, छोटका, कहाँ गई? घरा में से बोलतउ ना। का दीदी? कहो। का भे? तू कहाँ से आवत हऊ? वहीं खेतवा कोरिए गई रहे दीदी। के कहे रहा तोहे खेतवा कोरिए जाए बिना? हे दीदी, का करी, तोहरे घरे ना एसी बा, ना कूलर बा, कुछ बडबे ना किया, पंखा तक ना बा, बहुत गर्मी लागत रहा, बहुत घुटन होता। बैठ पहले। कहो छोटका। और लवंडा गिनत रहे, कट जात हैं। अरे मोरी माई, ई बतावा, तोहका कुछ लाज शरम बा कि नाई बा? अबे हम तोहे समझाई के है कि छोटका घरे में से केवाड़ी गेट खोलू जिन और जिन बाहरे आऊ। और बतावा, गांव देश हमार देखेन का सोचे, तू कितनी बेइज्जती हमार करावत हऊ। हम का सोचे दीदी, जौन सब रोज रोज देखे आवत हैं, खेतवा खेतवा अगर घूमत सब खुदे देख लेंगे, घर से का करे मेहनत से कहिए। तू घरा की इज्जतिया बनावे आई हो, डुबोवे आई हो? हे दीदी, तोरे घर में ना पंखा उंखा कुछ की कुछ ना, इतना पकसत रहे। पकसत रहू त तू थोड़ देरी ना रह पाऊ, तो ओसी कहे हम आधा घंटा में आवत है। बतावा, हम बूढ़ा से कहे है कि छोटका घरे काम संभार लेही, हम तोहरे संगे हाथ बटाई, और तू ऐसन काम कई दहू कि बाप रे बाप। अब हम खानो ना बनाए है। ए भगवान, हम त सोची कि हमार देवरान सबसे अलग बा। पहिले दिन आऊ बार बांध दे दीदी, सफरानू दीदी से। हम त सोची तहार माई बाप अच्छा तोहे संस्कार दे हैं, तू तो ऐसन डुबोई दहू नाम कि कुछ पूछा मत। संस्कार बहुत अच्छा दे हैं ना मम्मी पापा। देखाई के कितना तू संस्कारी हऊ। ए दीदी, हम तो कहते खानवा बनाई दे, पंखा उंखा होत त हम खुदे बनाई दे। अबे खाना नाई बना बा? का करे हमें खेतवा में भेजे रहू? हम सोचे बनाई लेबे, तोहरे घर न पंखा न कुछ बाटे, का करी? हे भगवान, हे लक्ष्मी, हे देवी, जस बाऊ ओस तू बनी रहा। अब हम कुछ न बोलब। अबे हम तोहे इतनी अच्छी जानत रहे, जान लक हमार देवरान सबसे अलग बा। तोहरे बारे में बूढ़ा से इतना तारीफ कई के आए हम, और तू आपन तारीफ ही खूब दिखाई दू, कैसन तू बाऊ। गलती कइ दे का दीदी? गलती तू इतना कइ दू कि तोहर गलती माफो करे लायक नाहीं बा। हमें माफ कर दे, लेकिन बताओ गलतिया कौन करे हम? तू काहे बाहरे गऊ है? गरमत रहा दीदी, इतना तो हम रात के सोवत रहे ना दीदी, अपने घर जब रतिया सोई लाइन कट जाए ना, एसियो का एक दिन फेल रहा है, वो ना कुछ करनी। हम तो रतिया के बिना बत्ती के बाहरे भाग जाए खेत में बैठी। ई नैहर नाई है, ससुराल है। का दीदी इतना गरमत रहा, तू कैसे रहा तू? हाथ जोड़त है बहनी, तू जा हमरे लगे से, जा, जा, चाहे हाँ सड़किया बैठा, चाहे दुआरवा बैठा, हम आज से तोहे कुछ न बोलब। सड़किया बैठा तब भीख मांगती सब कहिए। उहे तू कामे करत हऊ। का दीदी, ऐसे कैसे तू बोलत हऊ? काहे न बोली? दीदी संगे अच्छा करत हऊ का? का हम अच्छा ना करत हई? जस बाऊ ना ओस बनी रहा। मोरी आई है, एक दिन इनका सेवा करे, मालूम हो तो रोज रोज सेवा करी, इनका काम करी। और बताओ, खाना और अच्छा बनाए बने, एकदम परफेक्ट करे। अपन बनवाई खाए, हमारी क्या ना बनाइए, अपने नैहरे वाले फोन करो, सीधा गाड़ी घुमाइए, चल दे नैहरे। मालूम होता इनकरे घरे रहा, तो इनका काम करवाई है। ना कोई एसी ना कूलर, आही न एक दिन के दावा रहते। चलती मऊ घरे में, भाई घरे में तो ना जा, अब चलती सड़किए को भी बैठे।